इतनी देर होइ गया बे, पता ना कहाँ गए ना, अब ना। हमका सबेरे से तैयार कराए बैठाए हैं, कहें तैयार रहा, आवत ही लिया चली थी नैहरे राखी बंधावे, अबे आए नोए ना। इनका जब देखा तब कतो खेत गोड़े का, कतो निरावे का, कतो खाद छीटे का, जब देखा तब इनके खेतन में कामे रहत है, कतो पानी लगावे का, इनके खेते के काम में छुट्टी ना मिलते। हमरे ताई एको मिनट के, एको घंटे के ना छुट्टी मिले, इनके ताई दुनिया की छुट्टी मिल जात है। आ दिमाग खराब करे रहत हैं। हाँ, इतना देर होत है, सबेरे से मेकअप कराए के बैठवा है, पूरा माँ मेकअप छूट जाती है, माँ लिपस्टिकिया चुक जाती है। खरीदे का कहीं हमरे रुपया ना बा। अपने घूमे के कहते तो घूम लिए, खेते गाँव आवे सबेरे से, पता ना कौन काम आ खेते सबे आए ना है। ओको पर गुस्सा लागत है, हम रखियो बांधे ना जाइयो, सोचे तने अपने नैहरे जाबे ना करे, नहीं लगे हमेशा रहा है। इनका देखा है, इनका बने बने खवावे और कोनो काम में छुट्टी ना मिले। जिबिया रहत है। खेते सबेरे से गा हाँ बे आए ना, इतनी देर होइ गया बे, हमका नैहरे जाए का देर होता। जाती देखे खेतों में का करत हाँ, वही इनका हम बताई थी। बहुत यार, धानव लगाए थे दुर्गति नहीं है, इतना का मेड़ तेड़ निरावा जौन अटे, इतना घास होइ जात कि का बताई हम। हमार इहिम समय बीते, हमका लागत कि है ऐसे। सबेरे का बुलाए रहे, कह रहे आवे का धान निरवाई, कहाँ ही तुझे पता ना है, राखिया सबेरे से कहे तैयार हो जाएगा नहीं, अरे आवत ही चली थी। अबे तू खेतन में गोड़ा निरावता, एक दिन का हमरे ताई छुट्टी ना कर सकते? छुट्टी यहाँ एको मिनट के ना बतावत के है। यही ना हमका राखी भैया के नैहरे बांधे जाएगा, तुका बताए रहे ना। पैसा, पैसो तो कमाए के चाही, पैसा कमाए आए ही। हाँ, पैसा के जाए कमाए जाए ना, हमरे भैया उसने हमका कुछ ना दिए तो वो चले। भैया के हियाँ राखी बांधे जात यहाँ जो बड़े मैगरे में कुछ पौती ना आई हो, पावत ये तू सब साड़ी पा जी हैं, वही में खुश होइ जाई हैं, बतावत ही कानून ढेर के। तो का करी, रखिया बांधे न जाए, दुई ठी साड़ी दूर सबके हमरे बिना बहुत यहाँ है। का सही है, कितना खर्चा होइ जात ना बतावा। खर्चा होइ जात तो खर्चा होइ जात, मतलब नैहरे हम रखिया बांधे न जाई। नाही रहे तो कौनो जरूरी है? और का जरूरी है, साल भर में एक दाँव राखी आवत कि नहीं? पैसो हो जरूरी है। अरे का करी, ओका हम तोका कमाई चाहिए ना। आ, कमा तो 300 रुपये कमाई थे, 300 रुपये का जना बतावत गया तो रोज तो 300 कमाता तो एक दिन ना चल सकते एक साल भरे में। तो हाँ बाप कहे रहा कि लक्ष्मी देत ही तोका भैया, लक्ष्मी, हियाँ हम कंगाल होइ गया ही। हाँ, नहीं, हमका हीरा खार गढ़ एक दे है ना, जोन कंगाल होइ गया है। हीरा इतना दे, लेकिन पूरा खर्चा हमारे तो थामे है, के कमाइए खात गया का करे बियाह करे है, ये डर रहा तो खर्चा थामे, मेरा लेवे खर्चा न थम्बे। नैहरा में रखिया बांधे न जाई, ओ बेचारे माँ दुई बार लखत हई हैं। दुनिया के तोका पिचाल आवत है, कमाई माँ एको ना ने भैया के राखी हमका राखी बांधे जाएगा, बस जे कमाई हो जाए ना, उसे में ना अंदर। रुका, देखत है, जौन सबेरे से आया खेते। जौन कुछ है, देखत है, यह लैला जा बांध के चली जाओ। ना, बिना तोरे गए हम ना जब, बस काम पैदल पैदल जब कर रखिया बांधे। रुका, हम देखत है, मेरे पास पैसा कितना है। अरे माँ, लड्डू ले, 90 रुपया जा, लड्डू ले लू, इम राखी ले लू, बांध के चली आवा। नहीं, हम इतना ना ले, नैहरे जाती ही। रसगुल्ला लेके जाए पर यहाँ, मेरे नोखे के भाई हैं। नोखे के भाई हैं? और का, तोरे के यहाँ बियाह करे हैं का, इतना पैसा लेके जाओ, कहीं लड्डू ले आए हैं, बेइज्जती ना होए। तो जौन कमाई तू है देबे, और का देबे, बताओ दिया तू है? हाँ, ले। ना ले भाई, रखे रहियो। ना लेबू जिन ले, रह दे, यो जिन ले। हाँ, रख ले ना, जब राखी बांधे चले हैं, बड़ाई हम राखी बांधे जब पैदल पैदल जाब। चल ले, चली जा, जौन डे हम जाए। नहीं, चलबे तू हमरे साथे चलबे, तब हम जाब, कुछ चलती अम्मी फोन लगावे। अरे यार, ले चली जा, हम जाबो अब ना। अम्मी फोन लगाई? अरे यार, छोटी मोटी बात के यार, अम्मा के लिए फोन जिन लगाओ, अच्छा हम चलते, तो बतावे चाहिए पहले ना। तोका पता ना रहने, सवेरे कह रहे आवते जल्दी तैयार रहो। तोका बता दे एकदम, ऐसे चलबे हम बताओ तो ससुराल। हाँ, तू ऐसे चला। पर चला हमारे साथ। ऐसे ना चल बे, दाढ़ी उड़ी बनवा ली तो आराम चलता है, ठीक है? तू तई तई बात का काज चढ़ गया, तू का इनके अरे का करी, तू मनते ना कहता हम जाबे ना करबे, नैहरे राखी बंधावे तो का करी, हमें ना बताई। चला, हम चलते ही। लेकिन पता ना गाड़िया में तेल ओल है कि नहीं। अब वो तोहरे जिम्मे है, तू ही लेके घूमत है का, हम लेके घूमित का? ये तेल हो जाए ना, हमका ले आई चला बस। चल अच्छा, चला, आगे आगे चला भैया। मेड़े ओड़े के हमका लिया चल, का बताई? खेते में तो तार मेड़वा है, तो हम का करी? का बताई? ई समय आई है कि हम आज कमर टूट गई, का बताई? ई बताओ, रखिया कब का है? 11 का। 11 का। फल का पहले पकड़ बताई। अरे राम, 11 के ना, 12 के है। 11 का है। 12 के है, कहत ही ना? के कहत रहन? हम कहत ही 12 के है। 11 का भैया। 12 के है। 11 का है। लिया चलब तो हम तुरंत लिया हुआ, फिर ठीक है, हम तुरंत राखी चाहे राखी बंधे तो चाहे जिन बंधे, तोका बता देते ही हम। ठीक है, हम बांध के चली अब तुरंत। हाँ, 11 11 चिल्लाती है, कहा थी 12 का है तो कैलेंडर में देखे रहे हम। हम देखे रहे 11 का है। 12 के कहा बताओ? नहीं, 11 का बा। चला, ला पहले मैं गोड़ ओड़ में झुका है, पहले का सही करो, बताई तू। अरे राम हो, अरे राम हो। देखत की लाग है। जा लावा का लखत यह। जाके आमा हरदी उर्दी बनाए। पहले देखबे कहाँ लाग बा। अरे राम देखा। यह देखा लाग है, यह लाग है। तो ढेर लाग बा। और का? जा लेके आवा हरदी उर्दी, जा बांधा। हरदी? और का? आराम हो। ना आई, ना तेज। अरे जल्दी आउबो कि लखत गया यहाँ हमार पिरात है। तो वही। काज नहीं कहाँ हाल बुलान नहीं हाल। लगावा जल्दी से। एक काम करा, आज तुम्हार सेवा करा, कल सवेर होत मान हम लिया चलबे हम। आय? मुँह तो हाँ फूल गया तुरंते, कल के नाम लेत ही तो। चल तू ना कल। होय, बोलत काहे ना है ना? ए, अनारकली? बोल, अरे कुछ तो बोला। अरे तोरे भैया के राखी सुबीते में कल चल के बांध देहू। आज कौनो जरूरी है ना, कतो लगी उर परी और देखत क्या मोच लागी गोड़वा के वहाँ हाथों टूट गए और। बोलबू कुछ? अरे कहा थे कल सबेरवा चली गड़िया से आराम से लिया चलबे। यह या मेहररुन के नखरा देख लिया, जौन कहि दे ओका की तो करा इनका। नइहर जाए बिना मुँह फुलाइल है यहाँ। देखा, जवाबे नहीं देती हैं। अरे कुछ तो बोला। ठीक है, फिर कल सवेरे चले कहा। अब पैसा सारा मांग के लाया, हमका चांदी के राखी बांधा बस। हाँ, ते राखी चांदी के बांधे। हाँ, लेकिन जितना कहूँ हम उधार करे जाई, पहले आज हम तकादा कैली, ओकरे बाद सवेरे तोका हम ना लिया के चले, तो ते हमका कहे। पक्का? पक्का। हाँ, ठीक है, पैसा मांग के लेके आया, हमका दो राखी चांदी के लेके बा। चांदी के राखी तोका हम देहे हम, लेकिन आज रहा दे, सवेरे चलबे, हम आज जाई तकादा के आई, ठीक है? ठीक है। हाँ, रहा दे, जा दे, पट्टी उट्टी बंधाए ले हम। रहा दे, बहुत मया देते हैं हमका, हम जानते ही। जाते हम तकादा के आवे, और तू घरे खाना वाना बनाए रहो, ठीक है? ठीक है। और पकवान तई नीक नीक बनाए रहो, हाँ, ठीक है? ठीक है। हम जाते ही। जाते जाओ बाबूजी, जाते तकादा के आवे।